दिल्ली मा लइके जमीनिया, बलम मोर राखे मालिनिया। अरे दिल्ली मा लइके जमीनिया, बलम मोर राखे मालिनिया। नैहर मा रहतिउ तो माई से कहतिउ, अरे नैहर मा रहतिउ तो माई से कहतिउ। ससुरे मा सास मलकिनिया, बलम मोर राखे मालिनिया। हाँ, ससुरे मा सास मलकिनिया, बलम मोर राखे मालिनिया। दिल्ली मा लइके जमीनिया, बलम मोर राखे मालिनिया। यह देखो, बैठ के मोटकनौ गौनई गावत ही। कहो मोटकनौ, खाना वाना ना बने जौन तू बैठ के गावत ही? का बनाई देई बूढ़ा, घर मा ना एको सब्जी है ना दाल है, वह भात और रोटी चुरै के धई दिहा है। अरे मोटकनौ, खेते मा अतना सब्जी बैठावा है, जब खेते बारी जाबो, ओका देखबो भलबो, तब सब्जी उब्जी लइके अइबो, तब्बे तो बने कुछु। हम ना जाबे, तना पानी बूंदी ऐसा बरसत है कि जाए यही बरखा महीना सब्जी खेते मा से लावे। अरे मोटकनौ, तुहा यही घरा मइहाँ मिल जाए सब्जी बनावे खातिर। अरे मोटकनौ, अपने माई से कहि दिहा होतिउ कि दुइ चार ठो नौकर तोरे सथवा पठाई देते, वही सभे सब्जी तूर तूर लाए लाए तुहे देते। हे अम्मा हे, तुसे हम 50 चक्कर कहि भएन है कि हमरे माई दादा के ऊपर ना जाओ, लेकिन जब होए तब तू हमरे नैहरे के ऊपर चढ़ जाबो। हो मोटकनौ, तू यही उमर के होई गयू, तू पूत पतोहे वाली होई गयू, अब तोहार खेते जाए के नाहीं मन कहत है? जौन जौन सब्जी तू बोए रहे बूढ़ा, ओमा में से एको फरा है? कोहड़ा बैठाए रही ना तो एको कोहड़ा फरा है, लौकी गाड़े रही ना तो लौकी फरी है, नेनुआ बोए रही, सरपुतिया बोए रही, यक्को न जब नाई फरा है तो काव जाई बताओ, हम तोरे काव जाई हुआँ से तोर लेके आई? अरे मोटकनौ, 2 बीघा हम परवर बोआए हन, झउआ भर वहाँ परवर लागे, तू कहते हो कि कुछ फरे नाई है? परवर लगाए हन बूढ़ा बेचे खातिर, दुइ पैसा कमाए खातिर, खाए खातिर नाई बोए बैठाए हन ओका। वाह रे मोटकऊ, रुपया कमइहैं ये, खाए कहिया स्वाद ना मिले, काहे का करिए रुपया धई के ये मोटकनऊ। टोला परोस के मेहररुआ से तूर तूर के अघान जात ही खाए खाए के परवर, और ये मोटकनऊ ओका सिरजे बैठी हईन। अरे बूढ़ा, के तूर लई जात है, हैं? अतना हम तार लगाए हैं, आरी आरी से बांस लगाए घेरे हैं, ओमा में से के तूर के लेके चला जात है, बताई दियो। अरे मोटकनौ, कहियो गयो खेते मेढ़े कि यहीं से बैठ बैठ देखत हो कि के तूर लइके जात है, के नाई तूर लइके जात? अबहीं तू ये गाँव के मेहरारून का नाई जनती है, आँखी मइके सब काजर काढ़ लिए और तू परवर के बात करत हो। अब बचाए पेबो परवर तू यहीं बैठे बैठे। तोरे नाई केउ नाई है बूढ़ा, दूसरे खेते में के तूर तूर लइके आवे खाए। बैठी रहो मोटकनौ, तू ये कुर्सी पे चढ़ी बैठी रहो, यहीं बैठ के बाढ़ो तू। अबहीं देखे न संझा के लौटे रहे परवरे खेते में से चटकी लिया। अचरा भरे रही, हम्मे तो लागत है कि परवरे तूरे रही, लेकिन जब तक हम पहुँचन तब तक उ भतार काटी वहीं से भाग लिहिस। और दुइ ठो तोरे सखी हईन, उ तो महादलिद्दरिन हन भतार काटिन। अरे हे बूढ़ा हे, झिनकी चमेलिया के बारे में तो उल्टा सीधा तो कुछ बोलेउ ना। और हमार सखी लोग यही में ना है कि दुइ ठो परवर तूर के लिहा जइहैं। हाँ, हाँ, जौन तहार दोनों सखिवे हैं ना, एकदम से सीता सावित्री हईन। हे बूढ़ा हे, अब तू एको शब्द बोलो ना हमरे सखी के बारे में यहाँ। हाँ, नाहीं तो हमसे तुसे हो जाए झगड़ा, जाने कि नाहीं, जैसे तू अपना है वैसे सबका जानत हियो। जाइत हवे आलू प्याज काट के बनाए डरबे, दुइ ठो प्याज ले लेबे, दुइ ठो आलू और एक बाल्टी पानी भर देबे, खाए वही दिन भर तू बैठ बैठ के। अरे बहिनी, देखो एक मोटकी के खेते मेढ़ी नाई जात है, और केस कहत है कि अब तुम सबका एक बाल्टी पानी भर के वही सब्जिया में खवाए देबे। उखर परो मोटकनौ, वह गंगा जल बनाए के धरो, तुहिन खाए लिहो अपने अकेले। हमहीं न जाए खेते मइहाँ तो हमरे खेती का एको सब्जी बचाए ना, इनका मोटकनौ के खेते मइहाँ जाए नाई मन कहत है। जाई देखी बहिनी कि भैंसिया मोटकी बांधे है कि नाई, कोयर पानी कुछ खाइस कि नाई अबहीं। जाई चलाए दी एक आध बोर खाए लिया है, नहीं तो ये मोटकनौ कुछ करा नाई चाहती हैं। हम तो सोचे ना बहिनी कि एक लड़का है हमरे, एक पतोह है, खुशी खुशी करे और रहे आराम से, लेकिन जब से ये मोटकनौ आई है तब से मार नाच नचाए हैं। अकेले हैं ये मोटकनौ तो यही नाते से स्वर्ग मइहाँ दिया बारत हैं। देखत हू बहिनी, हमरे खेत में कतना परवर लाग है, लाइनिया से एकदम जैसे गुच्छा लाग है, गुच्छा। एक जनी हमरे बूढ़ा हैं, वो तो अन्नासे मइहाँ परेशान रहत है, कहती केउ हमार परवरे चोराए लई जात है। देखत हू बहिनी, देखत हू, एको परवर तुम सबका तूरा देखाई परत है, कुल तो लाग है। अरे बहिनी, हमरे बूढ़ा के चले ना तो केहू कहिया हमरे खेते में के एक ठो खर ना छुए दिए, यही मेर तो हैं बूढ़ा हमरे। अरे बहिनी, देखत हू कतना नरम नरम परवर लाग है, मन तो कहत है लई जाए के कलौंजी बनाई और बढ़िया भुजिया बनाई, लेकिन लई ना जाबे तूर के। बिहान परवा मइहाँ का तुरवाए के मंडी पहुँचवाइबे बहिनी, जौने से बहिनी हमें पैसा मिल जाए। 2 बीघा परवर अबकी बहिनी बैठवाए हन, कुछ नहीं तो 2.5-3 लाख के तो बिकाबे करे। जाइत है घरे और बढ़िया से बना देबे आलू प्याज। बहिनी हम परवरी के सब्जी केहू के ना खवाइबे। परवर बोएन बहिनी रुपया कमाए खातिर, ना कि सबका खवावे खातिर। अब की परवर बेच के बहिनी रुपया खूब कमाएंगे, ठीक है। अब की परवर बेच के बहिनी रुपया खूब कमाएंगे और बढ़िया घर बनवाएंगे, दुनिया मा नाम कमाएंगे, ठीक है। हाँ, बढ़िया घर बनवाएंगे, दुनिया में नाम कमाएंगे। अरे कैसो कैसो लोन लिहन और लोन लेके बिया डारेन। अरे कैसो कैसो लोन लिहन बहिनी, लोन लेके बिया डारेन और लोनवे के पैसा लेके खाद कीटनाशक डारेन। अरे जब अतना रुपया खर्च किहन तब काहे नहीं कमाएंगे? हाँ, अतना रुपया खर्च किहन तब काहे नहीं कमाएंगे? अरे भूखे चाहे रह जाएंगे, लेकिन परवर नहीं बनाएंगे, ठीक है? अउ नहीं तो का बहिनी, बहुत सिरजे रुपया बटुरत है। देखत हू बहिनी, देखत हू कतना परवर हमरे खेते में लाग है, एकदम से अछनो बिछन भय है। लागत है कि हमें काले परो भरे में मनई लगवाए के पूरा परवर तुरवाइन लिए खाए। और बहिनी तुरवाए के मंडी पहुँचाए देबे और खूब अच्छे के अबकी हम कमाए लेबे। अब जाई थे बहिनी, खाना पानी बनाई हम और परसों मनई लगवाए के हम तुरवाइन देब परवर आपन। का बताई बहिनी, रोज वही आलू प्याज के सब्जी बनावत खात एकदम से हम कचाई गयन हो, उबियाई गयन। चली देखी बहिनी, चमेलिया का बनाए है, वही से हम जाई थे मांग लेबे सब्जिया। अब बूढ़ा खातिर बनाए दिहन है आलू प्याज के सब्जी, एक बाल्टी पानी डाल के खाए आराम से बढ़िया डुबुक्की मार मार। चमेलिया, अरे हे चमेली बहिनी। अरे का हुआ बड़की जिज्जी? अरे बहिनी, बहिरवा निखरती तनिका। अरे बहिनी, यही गर्मी में पता नहीं का ओलियान रहती घरा में यहाँ। अरे बड़की जिज्जी, आज के हमरे लंगिया बहिरी आय आयु? अरे बहिनी, गए रहन खेते तो बहुत दिन होई गए रहा, भेंट नाय भरा तुसे सबसे, कन चल तनिका भेंटाए आई। नीक किहु बड़की जिज्जी जौन चली आयु, आज हम भी नहुका से तुहा सुधियान रहन। तो चलो बैठो बड़की जिज्जी, बतवा लीन जाए दुई चार गाल। अरे नाई चमेली बहिनी, बैठाओ ना हम्मे, काहे से बहिनी हमरे हियाँ केहू खाए पिए नाई है, बुढ़ऊ उढ़ऊ खेते से आवत होइहैं, तो चली उन्हें सबका खवाए पियाए देई। अरे बहिनी, लौटी रहन वही परोर खेतवा से अपने, तो कहा लाओ तोहरो घरा तनिका होई लेई। तो बड़की जिज्जी, परोरा तो तहार फरे हुए। हाय रे मोरी मैया रे मैया, नाजायज बताए देहन भतार काटी से। बहिनी अब्बे जो जान पाए तो तुरंते मांगे। बहिनी कहि के नाजायज अपने जीव का आफत पाल लेहन। अब्बे कहे दुई तीन परोर हमहू खवा दो बड़की जिज्जी। अरे का भवा बड़की जिज्जी, काहे वह लंगिया ताके लागियो? अरे बड़की जिज्जी, एक दिन वही लंगिया गए रहन तो बूढ़ा के सथवा घास काटे तो देखे ना परोरवा एकदम से बहु फुलान रहे बड़की जिज्जी, तो ये साइड तो खूब फरा होए। अरे कहाँ बहिनी चमेली, यक्को बतिया नाई लाग है, कुल बतिवे झुराई गए जवन लाग रहे बहिनी, का जनी कवन बयार चली, वही मया फुलवे कुल उड़ी गवा। आय बड़की जिज्जी, तब अउर का बहिनी, यक्को परवर नाई फरा है सोझे। ई तो बहुत गजब भवा बड़की जिज्जी, हम सोचे रहन कि बड़की जिज्जी के अबकी ढेर परवर फरे, बढ़िया रसादार सब्जी बनइबे और खूब भुजिया बनाए बनाए खाबे। अरे बहिनी, लाग होत तो जरूर देइत, लेकिन काव कही, एको परवर सोझे नाई बचा। अरे बहिनी, इतना रुपया पैसा खर्च किहन, कुल सत्यानाश होई गवा। हाय रे मोरी मैया, लेकिन का करबो बड़की जिज्जी, बोए बैठा के अपने हाथे में है, बाकी तो भगवान के हाथे में है, दिए थे कि नाई देते। अच्छा बहिनी चमेली, अब हम चली थे, बुढ़ऊ हमरे आए गए हुए, जाए उन्हें खाना वाना देई। ठीक है बड़की जिज्जी, जाओ जाओ। चली गई ये मोटकऊ। अरे झिनकी, तू कब आयु? अरे चमेली जिज्जी, हम तो कब्बे ना आयन, वह बड़की जिज्जी का खड़ी के डायलॉगवा सुनत रहन। अरे बहिनी, जौन बड़ी बड़ी हाँकत रहीन, बड़ी बड़ी हाँकत रहीन, तहार कहे के मतलब का है रे? अरे चमेली जिज्जी, हमार कहे के मतलब है कि बड़की जिज्जी सरासर झूठ बोलत रहीन। अरे चमेली जिज्जी, जौन मेर उ परवर फुलान है, यही मेर बतिया लाग है, उ अच्छे के फरा है कि तुसे हम काव कही, बहुत जोरदार परवर बड़की जिज्जी मया लाग है। हाँ? और बहिनी, बड़की जिज्जी कहत हिन कि परवरवे नाई फरा है। अरे बहिनी, हम तो जाने ना कि बड़की जिज्जी मया परवर फरा हुए तो देबे करिया मंगबे, लेकिन बहिनी वो तो सरासर झूठ बोल गईन। अरे चमेली जिज्जी, तू नाजायज मया मंगबे किहु रहा, हम तो गए रहन वही लंगिया घास काटे और बढ़िया से तूर लान है अपने कोछवा में भर के। और आई के घरा बनाए रहे, बहुत मस्त सब्जी बनाए रहन। यह जाने रहो कि जब से हम मौका पाई थे, तैसे जाई थे लपक के तूर लाई थे एक अंजूरा। चलतू आई तूर लौतू, कौन कहे मोटका आवत हिन? अरे बहिनी, अब्बे यह गबे किहिन है मोटका जिज्जी, कहूँ फिर ना आवे लौट के। अरे भग तू चमेली जिज्जी, काजी कोई जिंदगी में खेते चली आए ना, कबो खेते ओते ना आवतिन। वही उनके बूढ़ा आवत हिन और केहू ना आवत होत उनके खेते। चलो तो बढ़िया है बहिनी, अब हमहू जाबे संझा जूनी और वो तूर के लेके चली आवा करबे। चलो चमेली जिज्जी, तूर लावा जाए, ए जून हमरे बनावे कोनो सब्जी नाई है। चलो हाली से तूर लेके आ जावा जाए। चमेली, अरे हे चमेली, अरे कहाँ चला गए बहिनी इनके घर कुल मनई हुए? चमेली, अरे हे चमेली, देखी बहिनी घर में तो नाई है इन। देखियो रे चमेलिया, देखियो बहुत परवर फरा रहा बड़की जिज्जी मया, और कैसे झूठे बोल गई कि हमरे में को परवर नाई लाग है। ऐसे वे कहा थी चमेली जिज्जी, अपने मइके तो एक तिरिन बिस्तो नाई करती ना, और दूसरे मइके कहो तो डरियो पतिया कुल नोच डारे। कोनो बात नाई रे झिनकी, परसे जे नाई दीन तो चोरी मया तूर लायन। चलो बहिनी, बनाओ जा आज बढ़िया से कलौंजी और रसेदार सब्जी और भुजिया। सही कहू चमेली जिज्जी, और मजे से खावा जाए 4-5 दिन। अरे चमेली, कहाँ गए रही हो? कब से तुहाँ हम हेरित है। हाय रे मोरी मैया रे मैया, ई चटकिलिया भतार काटी का करत ही हमरे घरा मइहाँ? अरे चमेली जिज्जी, कहूँ चटकिलिया देख ना ले कि हम सब परवर तूर के लाइत है। अरे का हुआ चमेलिया, ई झोम लिहा काउ खड़ी है उ? अरे मोरी मैया रे मैया, अब तो गयो चमेली जिज्जी काम से, जो कहूँ देख ले चटकिलिया तो जाए के बताए दे बड़की जिज्जी से। बोलती हूँ काहे नाई तू सब है, का लिहा खड़ी है उ, देखी तो। अरे मोरी मैया रे मैया, ई तो परवर हुआ बहिनी। कहो चमेली, तोहरे खेतवा में तो परवरो नाहीं बैठावा है, तो केकरे में से तूर के लावत हिउ? अरे मोरी मैया रे मैया, अब तो फंस गवा गए। अरे चटकीला जिज्जी, केहू से बतायो ना, उन्हीं बड़की जिज्जी महीं से तूर के लेके आवत हन। अच्छा, वही एक समझन, लाओ हमहू के दियो चार ठो यही महीं से, नहीं तो हम जाए के बताए देबे बड़की जिज्जी से, का जाने रहियो। यहाँ देखो झिनकियो लिहा एक झउआ, हमहू के दियो दोनों जनी, नहीं तो बताए देबे बड़की जिज्जी से, का जान लिहो। अरे चटकीला जिज्जी, तुहू जवन मेर कहत हो, हम सब तुहू खातिर तूर के लाए हैं, लिहा जाओ यही में से, लेकिन बड़की जिज्जी से ना बतायो। अरे बहिनी, जब खाए के मिले तो का करे केहू से कहबे, आज हमरे सब्जी नाहीं रहा, दई देबो तो सब्जी बनावे के होइ जाए। चलो चलो, भीतरवा में यहाँ पन्नी धरा है, वहीं में यहाँ भर के तुम्हें दिहा दीत है। हाँ चलो चलो, हाली से दई दो, भात और रोटी बनाए हैं, सब्जी बनावे के अभी बाकी है। चलो दी भतार काटो, तुहू पता नहीं कहाँ से आइ के फाट परिउ। हैं, नहीं तो आइ गई सेतिन में हिस्सा बटावे। चटकिलिया भतार काटी जरूर मौका पे यहाँ पहुँच जाती। दे दीन जाए रे झिनकिया, नहीं तो यह जान जाओ, जो कहूँ बताए दे बड़के जिज्जी से, तो जीव के काल होइ जाए अपने सबके। बहिनी, रोटी और भात बनाए दिहा है और सब्जियो बनाए दिहा है, वही गंगा जल भर के आलू प्याज के, वही घर भर खइहैं। और हम तो जाइत है झिनकिया यहाँ से मांग लेबे एक कटोरी सब्जी। जरा जाए बहिनी, हड़बड़ हड़बड़ गन परवर तूर लेके आयन, फिर उतर चूल्हा जरायन और खा पानी बनायन। बहिनी, मारे पसीना के हम भीज गयन। अब यहीं तनी पर बैठ के जुड़ाए ले, तब जाई कुछ और टहल करी। झिनकी, अरे हे झिनकी, झिनकी, अरे हे झिनकी। अरे बहिनी, तो बड़की जिज्जी हुए दादा का, जानो गरीब चटकिलिया भतार काटी बताई दिहिस। अरे झिनकी, हयो कि नाई रे? अरे मोरी मैया रे, अब का करी, कहा ना होसे भतार काटी से कि बतायो ना। बहिनी, परौरो लइके गए, ओ गए बतायो दिहिस। बोलत नाई, हिलाओ देखी बहिनी, घरा में यहाँ जाए के। अरे जाओ बहिनी, यही खटिया बिछाए बैठी है और कब से गोहराई थे, बोलतो नाई है। अरे बड़की जिज्जी, सुने नाई रहा। बैठो बड़की जिज्जी। अरे नाई रे झिनकिया, बैठा बना, आए ना बहुत जरूरी काम से। कौन काम बड़की जिज्जी? अरे झिनकिया, कोनो सब्जी उब्जी बनाए होती तो दई देती हूँ। हाँ हाँ बड़की जिज्जी, बनाए हैं, परौर एक सब्जी बनाए हैं, लेक हो तो ले ले एक कटोरी। अरे बहिनी, अब भैया थोड़ा देर पहला चमेलिया है गए रहन, वो परौर एक सब्जी बनाए रही, और बहिनी तुहू परौर इनका सब्जी बनाए है यू। अरे बड़की जिज्जी, हम दोनों जने बजरिया एक सथवे गए रहन, 1 किलो परौर वो खरीदिन है, 1 किलो परौर हम खरीद लाए रहन, ऐसे परौर का सीजन है। अच्छा अच्छा, तो ला दियो बहिनी, एक कटोरी सब्जिया दे दियो, लिहा जाई। तब चलो बड़की जिज्जी, ले लियो। चलो बहिनी, एक कटोरी सब्जी चमेले यहाँ पाए रहन, एक कटोरी एकरे झिनकिया यहाँ पाए जाबे बहिनी, और ना पूर धरे तो चली जाबे चटकिलिया यहाँ से मांग लेबे एक कटोरी। अरे बहिनी, ये दोनों तो परौरन का सब्जी बनाए हैं और चटकिलिया के जान दूसरा सब्जी बनाए हुए, तो तनका भर जुआन हो जाए, खाए लेबे तो। अरे चटकिलिया, अरे हे चटकिलिया, आयु बहिनी। अरे बड़की जिज्जी, आज के समरे वाली बहरी आय आयु? अरे बहिनी, आए ना बड़ी जरूरी काम है। सही बताओ बहिनी, कौनो सब्जी उब्जी बनाए है यू? अरे बड़की जिज्जी, सब्जी तो बनाए हैं, ये जो हमरे सब्जिये बनत है। लौती बहिनी, एक कटोरी दे देती हूँ। अरे बड़की जिज्जी, ले लियो, परौरे के सब्जी बनाए, बहुत बढ़िया चटकुआर सब्जी बनाए हैं। अरे बहिनी, तू परौरे बनाए है यू? झिनकिया हियाँ गयन, वह परौरे बनाए रही, चमेलिया हियाँ गयन, वह परौरे बनाए रही। अरे बहिनी, तुहा सबका बजरिया में और एको सब्जी नाहीं मिलत है, यह एक सब्जी उठा लेके चली आए हो सब जनी। अरे जानती हो नाहीं बड़की जिज्जी, बाजारे बाजारे से खरीद के क्यों नाहीं लेके आए है? तब कहाँ से पाए बहिनी सब जनी परवर? अरे जानती हो नाहीं बड़की जिज्जी, वही तोरे खेतवा में से। हमरे खेतवा में से? देखो बड़की जिज्जी, हमरे ऊपर शंका ना किहो, गए रही झिनका चमेली तुरे, उ तो हम देख लिहन, तो हमहू कहे थोरे दे दिहन। और कहे ले जाओ, तुहू बनाए डारो, लेकिन बड़की जिज्जी से बतायो ना। ई तो तू जानता ही बड़की जिज्जी कि हमरे पेट में पानी नहीं पचे, तो बात कहाँ से पचे? हाँ? लेकिन हम सोची कब मिले बड़की जिज्जी, उनसे बताई देई। जानते हो बड़की जिज्जी कि जो हम ना बताई तो हम अब तक बीमार हो जाई। यह जाने हमार पेटवा फूल का एकदम से गुब्बारा हुए वाला रहा, जो थोड़ा देर तू ना मिलती तो। अच्छा, हो देखो बहिनी, इतना पैसा खर्च करके हम परवर बैठान है, और इन्हन भतार काटिन के देखो गए कुल तोर लाइन। रहा झिनका चमेली भतार काटो, तहार दोनों जन का हम बताइत है। का भवा बड़की जिज्जी, ले आई सब्जिया? अरे रहा दे चटकीला बहिनी, हम तू परौर एक सब्जी खावा कहिया, अब आज तुहे सबका हम परौर एक सब्जी खवाइब। पूरे हो बड़की जिज्जी? अरे आओ नहीं तो का बहिनी, हमरे खेते में इतना परवर फरा है, जब अड़ोसी पड़ोसी ना खवाइबे तो कौन फायदा हमें परवर बैठाए? हाँ? कहिया आई बड़की जिज्जी, कहिया खवाइबो? अरे बहिनी, शुभ काम में है देरी, आज संझा सब चली आए और झिनको चमेलिया कहिया लेके चली आयो। नहीं तो बड़की जिज्जी हिया नेवता है और बढ़िया से समोसा वमोसा बनाइबे तुहा सबका खातिर हुए परवर भर के। ठीक है बड़की जिज्जी, ठीक है, आई जाबे। जाइत है बड़की जिज्जी, यही लागे झिनका चमेली से बताए देबे। बहुत नीक है बड़की जिज्जी, तोहरे इतना नीक तो पूरे गाँव में केहू ना होए। आज संझा के आओ तीनों जनी भतार काटो, तो बढ़िया खवाए थे तुम्हें समोसा हम। ये भतार काटे हमार परवर कुल नोच नोच के मारी छीछा लेदर मचाए दिहिन। आओ संझा के बढ़िया समोसा खवाए थे तुम्हें सबका हम। अरे खात जाओ बहिनी, काहे तीनों जनी बैठी है यू? अरे बड़की जिज्जी, तुहू खाओ कि हमें तीनों जनी अकेले खाए ली? अरे बहिनी, मेहमान पहले खात है कि घरैतिन खात हिन? अरे बहिनी, पहले तू सबे खा लियो, तब हमहू खा लेबे बाद में। यहाँ स्पेशल तू ही सबका खातिर बनाए हैं। अरे वाह बड़की जिज्जी, बहुत मस्त महकत है। अरे बहिनी, शुद्ध सरसों तेले में यहाँ तले हैं और बढ़िया से ही परवरे भरे हैं, आलू परवर भर के बनाए दिए ना चटपटा। तब्बे तो महर महर महकते है बड़की जिज्जी। खा देखो भाई, और धरे हैं, कम परे तो लइ लिहो। खाओ रे झिनकी चमेलिया, खाओ। अरे हम तो खाते हैं चटकीला जिज्जी, तू सब ना खाबो तो पहले हमहीं श्री गणेश करी थे। अरे मोरे माई हो, अरे बप्पा रे, अरे ला ला ला, अरे दादा रे। अरे मोरे बहिनी रे, अरे रमवा हो, अरे बहिनी, आलू परोर के समोसा हुआ कि मिर्चा के? अरे दादा हो, कनो ना कहीं धुआं निकरे लाग। अरे ला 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 ला। अरे दादा हो, अरे बप्पा हो, बचाओ दादा। मरि गएन, कनो ना कहीं धुआं निकरत है। अरे रमवा हो, बहुत जोर तीत लागत है। अरे दादा हो, अरे अम्मा हो, अरे नाना हो, अरे नानी हो, अरे माई हो माई, अरे दादा हो, अरे ला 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 ला, आहो। अरे बड़की जिज्जी हो, का खवाइ दियो हमें सबका? अरे भतार काटी नहीं का, ओमा निस्ता मिर्चा भर के बनाइ दिया ना, मिर्चा। 1 किलो मिर्चा भर के बनाए ना समोसा। हाँ? अरे हमार बड़की जिज्जी, तू कौने जनम के दुश्मनी निकारियो दादा? अरे दादा हो। अब भतार काटिन से में परोरा बैठा रहा, अबहीं एक्को परोर अपने घर तक नाहीं लेके आना। और तू सब मार चोराए चोराए लूट मचाए रही हो, खाए जात रही परोर के सब्जी। अरे बड़की जिज्जी हो, कनो काई धुआं निकरत है, मुँह काई धुआं निकरत है दादा। हाय रे मोरी मैया, मरी जाइत है। चोरी करे हयू तो चोरी का मजा लियो, काने और मुँह का काई धुआं निकरबे करे। अरे मोरी मैया रे मैया। जाओ भतार काटिन जाओ, यही में तो सबके आज धुआं निकरे कि जिंदगी भैया हमार कभो परवर न चोरइबो तू सब है। हाँ? Oh, no, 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 no.